हमार इतना उपरी रही, इतनी उपरिया कम होइ गई। आखिर बतावा, के लेके चला जात बा? हे भगवान, अगर केहू मिल जात ना तो हाथ गोड़ तोड़ के बैठाई देत भीख मांगतेन। तनी कम उपरी होइ गई बे। कैसन बड़ा गरियावत हऊ हो? तोका थोड़ी गरियावत है, कहाँ जात हऊ तू? जात रहे हम, हाँ, खेतवा में उपरी रहा, उहइ आने। तोहरे कहाँ खेतवा में उपरी बे? तोहरे तो गायो भैंस ना, तू कहाँ से उपरी ले जात हऊ हो? अरे हाँ, एक जने से उधार मांगे रहे तो वहीं रखे रहे, उहइ आने जात रहे। अच्छा, केसे उधार मांगे रहू? अरे पिछोरवा के जौन हाँ चंदन बहू है। अच्छा चंदन बहू, चला रच के पुछवावत है। हैं? हाँ, मतलब वो तो चली गई नैहरे। तब केसे उपरिये लेत हऊ? उपरिये दे के सझुआ के चली गई नैहरे हो। अच्छा, पता न कवन रही, ओकर खटिया उलेटी दे हम। जाए तब का गरियाओ तो होई के चोरी, जाए देबू की? उपरी भी दू कितना केहू के ना गरियाए जात। जे हमार उपरी चोरी करे होई ना, ओकर मनसेधू दूसरे के मेहरारू संगे भाग जाए। ई का तू कहत हऊ बहिनी? तो तोहरे का जरवा लागत है? तू ही तो ना ले हऊ। हम नाहीं, हम नाहीं ले आई, हमरा जरवा काहे के लागे? नाही, लेकिन हमें लागत बाटे तोहई लेहे हऊ। अब बताओ, इतना निक तसला ले, इतने में कितने उपरी ले हऊ? ज्यादा ना, 10-15 मिल जात नहीं, बहुत बा। 10 है 15 रोज हमार चोरी होता है। अगर वो मिल जात ना तो ओकर हाथ गोड़ तोड़ के बैठा देत। अगर लड़की ले होत, अगर लड़किया ले होत तो ओकर पैंट वैंट खोलवाई देत। अरे बहिनी, इतना का सरापत हऊ उपरी भी दू? काहे ना सरापब? हमरे एक्के गाय, एक्के भैंस, बतावा, हम इतना मेहनत से उपरी पाती थे, पता न कौन ले ले पाई तो ओकर हुम्बची देत, कच्चे तो ओकर जनवा ही निकर जात। अरे बहिनी, अब उपरी पे तू इतना जिन चल्ला, जाए तो जवन होए के रहा होई गया। नाही चल्ला, अब जे लेहे होए ओकरे लागे, तोहरे ही ज्यादा लागत बे। हमरे नाई लागत बहिनी, तो हम जात रहे, गरियावत रहू, एक नाते हम रुक गए। जा लेके आवा, देखी हम हुआ तो कहाँ से उपरी ले आवत हो। जाई? हाँ, हाँ, जा, आज हम यहीं बैठब, रात दिन बैठब, तबे हमें पता चले के ले गेले। है ना, छड़िए चरावे वाले तो ना ले जाते, एनहन कहाँ ले जाए? भौजी। अरे का भैया, देखा था हमार रोज उपरी चोरी हो जाए, पता न कौन हैया लूटा ले चला जात रहा, ओकर खटिया ले जाए, ओतर के घाटे धई आई, पता न कौन मेहरारू ले गई रही। अम्मा। हैया लूटा काहे कहा था? हौआ लूटा का? हैया लूटा का मतलब ना जानता? जानत है। जानत है। तू कहाँ जात है? हम जाती भैंस चरावे। भैंस चराते, यहीं भैंस चरावता हमरे उपरिये के लगा। ए दादा, उपरी तोर सोना का भइल बा। सोना के भई बाटा, ई लिपस्टिक कहाँ लेके जाता है तू? लिपस्टिक ना, ये पेंट है। पेंट ना, लिपस्टिक रही। हमार उपरिये बेच के तो ना ले आवता है लिपस्टिक तू। उपरिये कै रुपया बिकाता? अरे भैया, 2 रुपये एक उपरी बिचात है। 900 रुपया की लिपस्टिक है, कितना उपरी बा तोहरे? हमरे पूरी, पूरा भरा रहा, पता न कौन ले चली गई। हमें देख के जिन गरिया, हम ना चोराए जानू। तब तोरे मरचा काहे लागत है? पता नहीं। कहो, का लू? तसलवा बहुत नीक बना। हाँ, तसलवा ठीक बा। लिपस्टिकिया देखावा। लिपस्टिकिया ना देखाई, हमें जेके देख बा, तेक देखाई। केका देख बा? अरे, केहू के देवे के बा, तोसे का करे के बा? हम समझ गए, जौन हैया लूटे, जौन मेहरारू ले होय, ओकर मनसेधू भाग जाए, और जौन मनसेधू ले होय, ओकर गर्लफ्रेंड भाग जाए। कहो, तू हमें देख देख जिन गरियावा, जानू क्या हमें क्या ऐंठत हऊ? लेकिन एक बात बताई? तोहरे मरचा बहुत लागत है, एरियावा, एरियावा। तू गाँव एक सबसे बड़ा लड़ाकू औरत हऊ, तोहरे दुआरे रहे केहू भटके लायक नाई बा। त का आए है हमरे दुआरे? अपन बिटिया बियाहे आए है, जा यहाँ से। काहे, तू अपन बिटिया बियाहिला? हमरे बिटिया नाई बे। बिटिया नाई बा तो पैदा कइला? ये है, ये लूटे, भाग, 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 भाग यहाँ से। और तू काहे खड़ी हो? अपन बहिन बियाहिला? नदी के गाड़ू भाग जाया। सारे बहिन बियाहिला। आज हम यही एकदम कमरा के ना बैठी रह भाई, कमरा के दूरबीने के ना बैठी रह। जे हमार लेहे होए, ओका आज मसक देब, दुनिया से चला जाए। आज यहीं बैठी रह भाई, चला। यहीं बैठब, देखब।